कबे झिंगना ई कहाँ लियाइ चला आए, कत्तो घूमे वाली जगह कौनो देखात हो? एक तो पैदले चलत ही घामे मूड खराब होइ जात हो। कत्तो होटल वोटल रहा होत, नहाए खाए के घंटा आराम कई होत, फिर कत्तो घूमे चल गई होत। हउवे एक ठे दुकान लौकत हो, ओमें उहे देखा बुढ़ऊ बाबा बैठा हैं, चला उन्हीं पूछिए कत्तो होटल वोटल बा। अरे चाचा, यहाँ कत्तो होटल ना मिली रहे बदे? अरे भैया, यहाँ गउँवा में तोहन लोग के होटल कहाँ मिली? चाचा, हमन लोग घूमे निकलल ही, बहुत परेशान ही, कत्तो कौनो व्यवस्था बतौते, हमन लोग खाए नहाए लेत, एक घंटा आराम कर लेत। भैया, यहाँ गाँव में कौन व्यवस्था, हम बताई तो हैं, चला हमरे घरे नहाए खाए ले, एक घंटा आराम कर ले, तब जा। चाचा, कै रुपया लेबा तू? भैया, हमन लोग गाँव देहात के मनई हई, तोहन लोग जैसन परदेसी मनई एक घंटा नहाए खाए के आराम करे के पैसा थोड़ा लेब। चला अच्छा चाचा, घरा दिखा दे। ठीक हो भैया, चला दिखा देत हई। अच्छा चाचा, चलत हई। ठीक भैया, लेकिन पैसवा दे जा। को चाचा, तू तो कहत रहा एको रुपया ना लेब। तो हम कहाँ लेत हई? जौन दलिया चावल सब्जिया खाया है और साबुन लगा के नहाया, ओकर पैसवा 10,000 दे द्या। 10,000? अरे 15,000 होत रहा, तोहन लोग परदेसी समझ के हम 10,000 लेत हई।